हमार तो धान निरावत निरावत असो जीव कचाई गए। आज 10 दिन होइ गए हम्मे धान निरावत। ई हाथ गोड़ सरि गए कुल। धान बैठौते के बनवारी से कहेन, ई खर वाला दवाई छोड़ दियो, तो कहिन कि बाद में छिड़क दियब, लेकिन अब देखाए नाहीं परत है कि दवाइया छिड़क दिए। उन्हें ये कहा कि मोटकी दिना भर अकेले निरावत है, चली हमहूँ निरवाई ली। दिन भर वहीं चौराहे पहिया चाय समोसा कटी, राजनीति करिहैं चार जने के बटुअर का। जैसे चुनौवा उन्हीं जीता है, विधायक उन्हीं हुआ, हमहूँ ना आई बिहान से निरावे। चाहे रोड बनवा, चाहे ना। खेतवा में का करत हो अकेले? अरे ललका, देखत ही आज 10 दिन से ही मरी थे खेतवा में, अकेले निराई थे। अरे जिज्जी, बड़कनू कहाँ रहत है? नाई कहते लाओ निरवाई ली। अरे कहाँ रहिहैं बड़कनू? जनते ही दिन भर चौराहा रखावत है। और तू कहाँ जात ही ललका? अरे जिज्जी, हम तोहरे घरा गएन, तुम्हें हेरे तो नाई पाएन वहाँ। तो तोहरे बूढ़ा से पूछेन, तो कहीं गई है खेते। तो हमहूँ दखिनहा जात रहे रक्षाबंधन मनावे, तो सोचेन चली जिज्जी को बुलाई लियाई। दखिनहा तो नाई देखाई परत ही। अरे जिज्जी, दखिनहा कहीं कि तौलिक हम कपड़ा उपड़ा पहिरी थे, तौलिक जाओ जिज्जी को बुलाए लाओ तुम। अरे ललका, रक्षाबंधन में तो खरीदे हमहूँ क जाए क है, लेकिन का करी, निरहुई से नाई छुट्टी पाई थे। अब घरा जाब, नहाब धोइब, तब तो चलब, कैसे ऐसे चली चलब? और नहाए धोए में बाजब तो तोहरे सबका दियर होइ जाई। अरे नाई जिज्जी, काव दियर होइ जाई, चलो नहाओ धोओ तो संघरिये चला जाई। ठीक है ललका, तो तोहरे सब हमरे बिना नाई चलबो, तो चलो नहाए धोए ली चला जाए। ठीक है जिज्जी, तू नहाए धोए का आओ, चली थे तोरी हमरे ही सड़किया पे। ठीक है ललका, चलो तब तोहरे हम आई थे। कहो ललका, तू तो कहत रही जिज्जी आवत ही नहाए धोए का, इतना देर होइ गया हमरेन के बैठे, आई नहीं अभी तक। अरे दखिनहा आवते होइहैं, पैसा कौड़ी लिहैं, अपने बूढ़ा से पूछिहैं। जनते ही उनके बूढ़ा का कितना महापरपंची हैं। सुनते घरी में कही होइहैं, कहाँ जाबू, का करे? झिनकू क बप्पा ले नहीं है रक्षाबंधन, का करे जाबू? सही कहत ही ललका, उनके बूढ़ा तो बड़ी परपंचही हैं। अरे जिज्जू ऐसे ही, जिज्जी कम थोड़ी हैं। अरे रक्षाबंधन में तो खरीदे के रहा, अपने ही पैसा खरीद लेती। तब बूढ़ा से मांगे लाग होइहैं पैसा। और जनते ही उनके बूढ़ा चाहत ही एको पैसा दिए के ना पड़े कब्बो। सही कहत ही दखिनहा, जिज्जी के बूढ़ा तो कब्बो 1 रुपया नाहीं निकारे चाहत ही। और जिज्जी ऐसे ही, नाई कहती अपने पैसा के ले लिए, अपने भाई वक्त तो बान्हे खाए, कई रुपया लागी। अरे दखिनहा, तू नाई जनती हो। का ललका, का ना जानी हम? अरे जिज्जी कहत रही असो कि हम चांदी का रक्षाबंधन लेके आइब, अपने भैया के बान्हब। अरे ललका, चांदी का रक्षाबंधन? हाँ दखिनहा, चांदी का। अरे ललका, उनका बूढ़ा लिए दिहैं, जब सुन पइहैं कि चांदी का रक्षाबंधन लिए थी। जिज्जी का एको करम छोड़िहैं ना उनका बूढ़ा। अब बूढ़ा चाहे जौन करे, लेकिन जिज्जी लिहैं असो चनिया के रक्षाबंधन। एक दिना कहत रही कि असो हम चानी के रक्षाबंधन बान्हब। और कहाँ कितना लागत है चनिया के रक्षाबंधनवा का? नहीं, हमरहू ले लिया जात चनिया के। सही कहत ही ललका, हमरहू सब ले लिया जात चानी वाला रक्षाबंधन। अरे दखिनहा, देखत हो, जिज्जी कब के कही है कि चलो तोहरे सब हम आई था, अभी देखाए नहीं परत ही कहूँ। अरे देखो ललका, जिज्जी आवत ही, चुप रहो। अरे ललका दखिनहा, बड़ा नीक जगह ही बैठी हो दादा दोनों जनी। तो नहरी किनारवा बैठी हो, बहुत नीक लागत होई ठंड ठंड। हाँ जिज्जी, बहुते ठंड है। जिज्जी, बहुत देर लगाई दिहू आवे में। अरे का करी दखिनहा, हमार बुढ़िया तो बवाल खड़ा कई दी, सुनिस कि रक्षाबंधन आने जात ही। देखो दखिनहा, कहत नाई रहन, जिज्जी के बुढ़िया बड़ी परपंचही है। सही तो कहत रही ललका। का हो तोहरे दोनों जनी खुसुर फुसुर करे लागू? अरे कुछु नाई जिज्जी। तब जिज्जी, तब अपने बूढ़ा से काव कहियो? काव कहब बहिनी, जैसे बुढ़िया से कुछु कहो तैसे ओकरे आग लाग जात है। जिज्जी कहत रही चानी रक्षाबंधन लिया बसो। हाँ ललका, कहत तो रहन, लेकिन ई बुढ़िया हमरे लिए देई तब तो। तब जिज्जी, का होई, रक्षाबंधन लिए नाई चलबो? अरे ललका, अब का होई चले है जुनिया, देखत ही ई जून होई गए। अबे घरहू खाना पानी बनावे क है। बुढ़िया हमार झगड़ा कल्ला नाधे रहि गई, जून होई गवा हम आवत आवत। ललका दखिनहा आज रहाई दियो, अब जहिया जाब बान्हे वहीं रही, हम जाके खरीद लियब रक्षाबंधन। और बूढ़ा हमरे जानी नहीं पइहैं कि चनिया वाला लीन है कि वैसन का लीन है। देखो ललका, कहत रहन जिज्जी ना बुलाओ, अब तो जिज्जी जइहैं अपना राही में खरीद लिहैं। और हमरे तैयार होके बैठी रहो, आज दिन भर पूरा सब तैयारे बीती गए। अब बिहान फिर चलो तैयार हो, चलो रक्षाबंधन लावे कत्ती। अब घरहू लौट के चला जाई तो बोली जावा जाई। सही है दखिनहा, तू सही कहा कि हमें जिज्जी के नहीं बुलावे लायक रहा, लेकिन हम तो सोचन कि जहाँ जिज्जी जात ही तहाँ हमरे सबके बुला के ले जात ही, तो चलो हमरो बुला लिया जाए। गलती तो होई गई हमरे सबसे। का हो ललकी दखिनहिया, तोरे खुसुर फुसुर करे लागत ही तुरंत है। अरे जिज्जी, हमरे सब ये कहा जात है कि अब हमरे सब कहाँ खरीदा जाई रक्षाबंधनवा। अरे तोहरे जाई बिहान ले आयु, और नहीं तो तोहरू जाबो जब बान्हे तो रही हम जाके ले लिहो। अरे देखा जाई जिज्जी, आज तो दिन भर बीत गए वैसे रक्षाबंधन में चक्कर में, हमरे सब कौनो कमो नाई कर पाएन आज। हाँ ललका, सही कहा थी, आज कौनो काम नाई कर पावा गए रक्षाबंधन के चक्कर में। सोचे रहेन आज रक्षाबंधन वाला आई तो सब तैयार हो जाब, तो मिठाई उठाई बनावे के बनाई लियब। अरे दखिनहा, तू मिठाई बनावे के सोचे रही हो? हाँ हो ललका। अच्छा दखिनहा, मिठाइया बनायू तो हमहू बुलाई लियो, हमहू बनवाई लियब। अरे दखिनहा, जब मिठाइया बनेबे तो हमहू बुलाई लियो, जब दोनों जनी बनइबे करबो। अरे जिज्जी, तू जाओ रही हम खरीद लियो, का झूठे परेशान होबो। ललका सही कहा थी जिज्जी, जाओ रही हम खरीद लियो, कान का परेशान होबो बनइबो। अरे तोहरे दोनों जनी नाई परेशान होबो। लेट होई बनाए, परेशानी तो होता है, लेकिन का करी, हरदम बना के ले जाई था, तो अबकियो बना के ले जाई। दुकनिया वाला हमें कुछ सही नाई परत है। और घरे दूधो हेरे के नाई है। और घरे के बनवल का मिठाई हमरे भैया के बहुत नीक लागत है। अरे कौन मिठाई बनावत ही दखिनहा, तोरे भैया के बहुत नीक लागत है? अरे जीजी, गुलाब जामुन, सूजी वाला लड्डू, दूधवा घरा रहत है तो खोवा चला मिठाई बनाई लीत है। अरे दखिनहा, घर वाला मिठाइया तो ठीक होता है, ओरिजिनल रहत है। अच्छा ठीक है दखिनहिया, अबकी हमहू बोलाए थे, हमहू देखिए कैसे बनावत है, तो हमहू बना के लेके जाब अपने भैया खत्ती, हमहू नहीं खरीदे के परी। हमरो दूध दही रहत है हमेशा, जनते ही हो। हाँ जिज्जी, बनाइब तो बोलाइब काहे नाई, बोलाइब तब आयो। अरे जिज्जी, तू तब से खड़ी हइउ, तू बैठ जाओ, गोड़ पिराए लाग होई। अरे जिज्जी, बैठी हइउ तो अब कोनो गीतिया एक ठो गाय देतिउ राखी वाला। अरे जिज्जी, हाँ सही, कोनो गाना गौतिउ। अरे कौन गाना गाई दखिनहा? अरे जिज्जी, उ गनवा कैसा है, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अच्छा, उ वाला गनवा पूरा तो नाई याद है, एक दुई लाइन याद है। अरे जिज्जी, एक दुई लाइन गाय दियो, हमें बहुत नीक लागत हो गनवा। इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे जिज्जी, बहुत नीक गायू, ये गनवा तो हमें बहुत नीक लागत है। सही जिज्जी, बहुत नीक गायू, ललका सही कहा थी। अच्छा हे ललका दखिनहा, चलो अब घरे, गवाई बजाई में बहुत देर होई गवा। सही कहा थी जिज्जी, अब चलो घरे, बहुते देर होई गया आज। रक्षाबंधनो नाई लई गए, यहीं बैठे बैठे इतना देर होई गए। हाँ ठीक है जिज्जी, चलो अब घरे।